अम्मा, चलो खाना खाइ लियो। का बनाए हो? आलू के सूखी सब्जी और रोटी बनाए है। धई देहे हैं सूख सूख सब्जी और रोटी बनाई के। नीक किहे, रोटी और सब्जी बनाए हो। सादा खाना नीक होत है सेहत के लिए। पहली दाईं जब डॉक्टर के देखावे गए रहे तो वो कहे रहे, बढ़िया सादा खाना खायू तब सेहत के लिए ठीक रही। ज्यादा तेल भुना चीज ना खायू, मरमीठा ना खायू, नहीं तोरे सेहत के लिए हानिकारक है। और कहिन छोला भटूरा तो बिल्कुल भी ना खायू। जहाँ तू 15 साल जियत हियो, तहाँ तू 10 साल जीबू। अच्छा, छोला भटूरा खाए से उम्र कम होई? ठीक है फिर। माँ, हेलो, खाना खाइ लियो। अरे छोला भटूरा, अरे दुल्हन, ई नुकसान करी। अरे ना करी अम्मा, खाइ लियो। देखियो बहिनी, हमें निपटावे खातिर छोला भटूरा बनाए के लेके आई थे। अब कहे होइत खाए के मन बा तो ना लेके आवत बनाए के दिए। पता रहा, एक नाते हम झूठ बोलन है। अब कम से कम रोज नीक नीक खाना तो खाए के मिली, मनपसंद, बढ़िया नीक स्वादिष्ट खाना खाए के मिली, यही बहाना।